बैठे। अरे राम, अरे राम, माई के एकदम नाश कर दी। का जवानी नहीं रही कि नहीं, पूरा गौना बारे में जान लग, जे लठबाज होते ना, आ जाते नाम ती लाठी चलावे में। के बुढ़ाई गया हन, आए तब बहिनो मनई वे देखते हैं कि आवत हाँ जीजा सढ़ुआइन। हाँ, हाँ, हाँ। मेहरारू ना लइके आया, भैंस गोरू लइके आया, जात में गड़ाम ना है। लिहाज नाइन का, ई बताओ का तू नाती नहीं, मार भी। पैसा हर ना होय। बाबूजी है। आय? अब ये जान ले कि अगर आइ गएन, हमरे भैया आइ गया, 5 साल बाद आवत आ, कहि दे यहाँ। ये जान ले, फिर मारब, ये सुबह तक का मारब, रफा दफा होइ जाए, जौन होए तौन देखा जाए। भगवान देत ई तरह बेटवा दे, नहीं देबो न करे केहू का। जान ले, इतना समझदार लड़किया हमार, कुछ काहे के बात नहीं न। जहाँ खड़ा होइ जाए, जान ले बहादुर की एकदम जान ले की शेर आटे। और कुछ कहबो न कर पाए। आइ जाए, आ जाए, काहे आइ जाए, ओकरे बाद मारब एका तुरंते भाई, जौन आटे मारब एकदम पूरा बंगला बनवा देब, गौना वाले तो एकदम ऊपर रहबे, केहू कह ना पाए अब का। ई बिना हमार लड़किया जौन आटे बियाहो शादी ना करी। कही बाबू जब तक कुछ कह न ले तब तक हम कुछ करबो न करब। बाकी कुछ कहू के ना है हमका। नमस्कार बाबा। नमस्कार, नमस्कार। और? बढ़िया बा। का हाल है? हाल एकदम बढ़िया। वो कल ही बतियात रहे फोनवा पे। हाँ। सुने मलिंगा भैया आवत हैं? हाँ, आवत तो आओ। आवत है ना? अरे हाँ। काफी दिन होइ गया, हम इतना बड़ा तो रहे जब उनका देखे रहे, बताओ 5-6 साल होत बा चला गा बाटे, होता ही नहीं ना। अरे रुपया कमाते बम्बई खरीद के लेके चलाई है पूरा की। कुछ ना बेटवा, ये जान ले, जेत हमरे मलिंगा है ना, उस तरह केहू गौना भरे में ना होए। आए, उनका कहे, हम कहे, "बेटवा, बियाह शादी करबे कि ना करबे?" हाँ। कहेन, "बाबू, जब तक हम कुछ कह न ले, तब तक हम बियाह शादी ना करब।" अरे मलिंगा भैया बोल रहे, चार सेट कपड़ा ले आई हमें खाती तो। ना, ये निकल गया। निकल गया है? हाँ। रास्ता में अगर बोल देते, ले होते थोड़ा पहने वहने की, यहाँ तगड़ा कपड़ा मिलत ना है ना। अब ये देखा भाई, अब संगी साथी है, अपन जौन अटे ले कोई लाई लिया। अच्छा, नमकीनी उमकीनी लावत है? हाँ, सब लाइए। और तू ना गाँव भर एक मर मीठा सब बंटवाओ अब। अरे, हमरो ही बंटवाए दे, हाँ। दो चार पैकेट दे दे, उसके बाद थोड़ी में लेबे। हम उनका कहे, हम कहे, "भैया, चार चबाई न लेत है, ना बियान का ये फलाने के बेटवा आए बाटे, केहू कहे ना पावे, हमका ना दिया पानी पिए का।" हाँ, एकदम सही बात। अब यही जान ले, जो मलिंगा भैया बाटे, हाँ। गाँव में ना ससुर उनके जिसको भाइयों ना आए बाटे, का जान ले? हाँ, हाँ। हाँ, बेटवा एक नंबर के निकला, पूरा गाँव भरे में एक नंबर के। ये जान ले बेटवा, ये जान ले कि इतना कोती है, 4 बजे रात से उठाई हम, आज हम कहे बिल्कुल एकदम लखत रहा हमरे भैया आ गया बस। अरे तैयारी उयारी कराए दे उतर अच्छे बहरवा बटरवा घर एकदम चमके के चाहिए आज के दिन। एकदम कुछ नहीं बेटवा, ये जान ले कि उनके खुशी में ये जान ले पागल है, ये जान ले। तो अब शादी उदी फिर इंतजाम उंतजाम करवावा, शादी तो करवा। हाँ, अभी माँ जाए ना, हाँ, तो की लड़की देख के उनका बियाह कर दी, बस छुट्टी मिले। लड़की जौन देखे हूर के परी रहे, जान ले एकदम हूर के परी। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। ये जान ले। और बेटवा कहाँ जात रहे? जात कहूँ ना, बस हम बतियात रहे, सुने हमरे रहाइश ना आया था। कहे मलिंगा भैया आवत ना, चल अब राहत रात देखत आई कब्बे से, हम कहे रहाइश ना, राती नींद ना आवत रहा, हम कहे जब तक पूछ न लेब तब तक सोब न चैन की नींद हम। हाँ, ये जान ले आवत आज, आज ये भैया हमरे। हाँ भैया, अच्छा, अच्छा, आइए। काका बोलावत हैं, एक दो मिनट सुन के आवत हैं। अच्छा, अच्छा। हाँ, उन्हों को बता दिया आवत है मलिंगा भैया ना। हाँ, बता दिया। आइए, आइए, आइए। अच्छा, कौनो दिक्कत ना है। खोल के एकदम जान ले, जाए जितना हो, एकदम चबाई ना चबटाओ, खोल के जो हो, तो देखा जाए। जा। ये कैसी मुझे साड़ी पहना दिए हो? अरे पगला महके, ई गांव देहात के हमरे ना साड़ी पहनब संस्कार होत है एक ठे। ये संस्कार नहीं है, वहाँ पे इतने अच्छे अच्छे कपड़े पहनती थी, यहाँ लाके पता नहीं क्या पहना दिए हो लाके। इतनी अच्छी साड़ी है तब आवा। कहाँ चले? छी, ये कैसी गली है? नाहीं तो मुंबई के यहाँ जब छोट छोट रहे ना, पूरा हियाँ नाली वाली पूरा भरा रहन, गोबर ओबर हियाँ रहन है। अबे का हुआ है, अबे आगे चला दिखाई आवा। ये यहाँ पे मैं कदम रखूंगी? अरे उतरा ना, ऐसे गोड़वा रखा। हाँ, रखा छी, बढ़िया से। छी, छी। हाँ, चला, आवा। कैसे कहाँ लाके पटक दिए हो? सीधे ट्रेन से लाके जैसे लगता है कीचड़ में उतार दिए हो यार तुम। ट्रेन से का? सारा पैसा तो खाए लई गयो, नाहीं तो दू चक्का ना निकलवाए होइत, घरे तक आराम से आई गए होइत। अच्छा, मैं सारा पैसा खा गई आपका? हाँ, तो ब्यूटी पार्लर में के खाइस है पूरा पैसा? पहले यहाँ से चलो, मैं पार्लर जाने वाली हूँ। सुना पहले, हुआँ चल के बाबू से पैलगी कइ लू, ना जौन है, हुआँ बाबू के लगे घूंघट उघट काढ़ लू। ये मैं पल्लू उल्लू नहीं लेने वाली हूँ। हाँ, तो चला। चलो। ए भगवान, का जनी कहाँ मरी जात हद गएन, पता नाई चलती बिया। 8 बज गए बा, अबई उठ के आए नाई, का बताई, सरिया इतना गन्हात बा, कैसे साफ करी बतावा ले। मनई लड़िका बच्चा पैदा करत है, काम बूत करे, महतारी बाप के रच्चे सहारा बने भइया। हमरे एक ठी जीजा क बेटवा बा, इहइ जान ले भइया, इतना कमात धमात बा, मार काम कई डारत बा, घर दुआर यस बनवाई देहे बा, यस बनवा देहे बा। राम रे राम, प्रभु जाने कहाँ से उनका तारा मिल गया बा। हमरे तो कुछ समझन में नाहीं आवत बा, कैसे समझाई लड़कियन बच्चन के, काव करी जिंदगी कानी बुढ़ापा पार होए करी, यही टूटे जिंदगी भई में। ए, तब तो जौन बरा हमें आलू डाले रहे। हाँ, हाँ, आवा, चल, देखा जा ना, देखा ना। जाए। आवा। देखा, रुक जा पहले, हम गए। ए, रुक पहले। नहीं, रुक जा, जब कहा थे, हम डाले रहे, कहा थे ना? तू डाले रहे, लेकिन लाए हम रहे। अरे, लाए रहे तो इसी का मतलब है? हाँ, रुक। पूरा ऐसे कह दे, कह जा। बहुत बेकार है, कह दे। अरे, भगवती गॉड, नहीं तो। और मुझे सोए सोए उठा मामा हरन, आया आलू रे, ओ माय, ए भाई, रुक। ये बा भगवान, 8 बजे सोई के उठा, हम सब फारू नहीं तो। अच्छा माई, कहते हैं हम आलू डाल रहे हूँ का? आलू ये रे, वही डाल रहे थे। अरे कुकुरे की, वही कहा बा जो सुअरे को न लीपे लाए, न पोते लाए। 8 बजे आए, आलू रे, चला, चला, अरे माई, चला। नहीं, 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 का माई कहे ना गुस्सात गया। भगवती गॉड, नहीं तो चल, एक साफ कर। जा, चल जल्दी, चल। तू पहले आलू निकाल गया है ना, हम ना जा। चल, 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 जल्दी, चल, चल। माई का चल, देख ना, जल्दी, अरे, मोरी माई, करी ही नहीं, पूर्व चल, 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 रुक जा, रुक जा, माई, काम करता है, रुक जा। चल, जल्दी, चल, चल। करे, तो नहीं 8 बजे सोए के उठबे, का सुझाए तो नहीं। उधर, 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 भगवती गॉड। धरत तो है, माई। उधर, भगवती गॉड, ये कहीं ना समझाते, उधर। कहाँ हो मुँह? हाँ। अरे भगवान हो, सही बात या, जब 8-8 बजे सोए के उठत जाब्या, काउ पता रहे तो नहीं क्या? तो माई इतना सबेरे उठी थी, इतना सबेरे 8 बजे। हमरे एक ठी जीजा क बेटवा बा भगवती गाड़ू नहीं तो इतना तरक्की कई डारत बा माई। उठा, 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 सुना तो। भगवती गाड़ू नहीं तो। आ भाई द तोरे आज बाप का बताई दिन है। अच्छा। 8-8 बजे सोई के उठत हन भइया। का बुढ़ापा झेलिए हमार। का माई, तू हमेशा उन्हीं मलिंगे भइया अरे तारीफ करत हू। अरे भगवती गाड़ू, वो कितना महतारी बाप के अपने नाम रोशन कर देता। अरे नहीं माई। माई, हम तो नमो ना रोशन करते, इतना काम करते ही। मामा नहीं तो 8 बजे जो सोई के उठा था। चल, चल जल्दी। जा तू माई मलिंगे भाई जस काम करवाए ला, हम हम तब जात हैं। तोरे सबके कौनो बुद्धि अकल होए भगवती का। जानता है, माई जौन है ना, मलिंगो के हमेशा तारीफ करत रहा थी। हाँ भैया, तू सही कहा था। वो नहीं उनका लायक खियाई है। हाँ, एक काम करे, वो नहीं मलिंगे माई के लायक खवैया, हम तो तू नवई खवाऊ। इतना दिन से उनके सेवा करते, हाथ गोड़ मीजत है, मतलब जौन कहा दिए करत है, ये करी है। जाए दे, हमका तो का करे, आवा चला जाए कतौ। आवा चली। ये जान ल्या कि ढंग से जौन अटे होइ गया, एकदम घर के शोभा बढ़ाए द्या तू, आय। ये जान ल्या, तोका जब से हम देखत हई, तोका सींचत पाथत हई, लेकिन तू एकदम जान ल्या, हमका लागे तू बाउनी निकरबे का, आय। अब अगर इतना बड़ा रह गया, तो यो जान ल्या, जहाँ से लाई, उ लइ जाके डाइ देब तोका, यो जान ल्या। बेटवा हमार आवत एकदम खुशी में, एकदम जान ल्या। कैसी काव कही, हम तोही से बतलाए लेत हई। आय, और ढंग से जौन अटे आवा एकदम खिल के, हाँ। ये जान ल्या, ओकरे बाद कौनो चीज की दिक्कत नहीं न। आय, अब एकरे बाद इनका नंबर आय, यो जान ल्या। हाँ, का बताई हम, कुछ कहत ना बनता। का हो? कैसे चेंज करता है समय? आय, कैसे जौन अटे आव बाव हो जाता, पानी ढंग से पावता तब आओ। फिर जान ल्या फिर, खोद खाद के बाहर दी, एको मिनट न लगे। वाह, कितना प्यारा नजारा है। सुनिए जी, मेरी एक सेल्फी तो लीजिए यहाँ पे। अरे चल तू बे बाबू। अरे नहीं, नहीं, मेरी सेल्फी लोगे मैं तभी जाऊंगी। नहीं, मेरी सेल्फी लो, मैं तभी जाऊंगी। अपना यहाँ सब जौन है, चला अबे बाद में सेल्फी ले लूँ। ये भी कितना अच्छा लग रहा है, यहाँ पे ले लो एक। सब ये अपने आट है, चला। ये जा बाबू, पालागी। ये। पालागी बाबू। मलिंगा बेटवा, यार, खुश रहा, खुश रहा। आवा, आवा बेटवा, आवा, बैठा। कहते, गौना वाले देखो, वो देख ले, हमार बेटवा कहाँ गन तरवा रे बाबू, बैठा, बैठा, कहाँ परेशान रहत है? अरे राम हो, ये जान ले, बैठा, ए बेटवा, बैठा। अरे ठीक है बाबू, बैठा, बैठा रहा। हाँ। आओ बाबू, हाँ। बहुत याद करत रहे बाबू, बहुत मया लागत रहिस है। ये जान ले बेटवा हो, पूरा गौना क मनई कहत हैं कि तरिया, ये जान ले तोका देख के ये कहत हैं कि सब हो तो नहीं जैसे बेटवा हो बस। हाँ बाबू, वैसे हइयो है बाबू। हाँ, ये जान ले। उठ, उठ, उठ। बाबू के सामने ऐसे बैठ गया था, ई गाँव आटे, शहर ना होय। बाबूजी है। आय? ना, हमरे के यहाँ का हाल ना, हमरे यहाँ हार और ना चलत अब। बाबू, हाँ। हाय मतलब हो जयरमी कहा बोलते हैं, हुआँ शहर में हाय बोला जात है, वो देहात में जयरमी करती है वो है। अच्छा, अच्छा, जय राम। और हाँ, यहाँ पे कितनी गर्मी है, एसी मंगवाइए। आय, कैसी? आय? अरे बाबूजी, मैं एसी बोल रही हूँ, कैसी नहीं। आय? अरे बाबू, एसी बोलत यह है, गर्मी लागत ना, हुआँ रूमो में एसी लगवाए रहे ना, वह कहत यह यहाँ एसी नहीं लगी है, गर्मी लग रही है, अंग्रेजी बोलत यह है। की आई? इस भगाए के सदिये करे बाबू। जा ससुर के नाती, का नहीं तोका बांगड़ी मिली का? अरे बाबू, बांगड़ी ना होय, देखता जैसे गुलदौली के फूल लागत यह, देखता, हाँ? हम का बताई, हम का सोच के बैठा रहे, तू का हमका देखावत है, हमरे समझे में ना आवत है। ससुर के नाती ये कहे कि हमार लड़के एक नंबर के आए, वहाँ गया तू जौन अटे, इनका लेके आया। तो कहाँ बाबू, हम दुई नंबर खोइन गए, अब बहिनो एक नंबर पे है, इतनी अच्छी पतोह लेके आई, देखता शादी करके, पैसो बच गए तो है। पैसो जौन बचियो, बचियो हमार का होए, ये पेड़ ही आए, खड़ी आए, इनके शर्म लिहाज ना, इनका, ये बताओ हमका ससुर के नाती नहीं, मारा भी डंडे डंडे तो का। का बताई बाबू, बहुत मजबूरी रहन, कंपनिया में न जब गए रहे हैं, कंपनी हमरे साथे काम करत ही 2 साल से, ए गटाई पड़ के कही हमसे बियाह करा, हमसे बियाह करा, हम रह ना पाए बाबू, तो कई लेहे, का बताई अब। आय? हम कई लेहे बियाह बाबू। कहाँ गए परेती नहीं, कहाँ गायब हो गई का? अरे, ए मालिंगो, कहाँ गए? आय? बाबू है बाटे बैठे। अरे राम, अरे राम, माई के एकदम नाश कर दी। का जनी का जवन पतोह लइके आए, ऊपर चढ़ा दिया ससुर के नाती, मारे हमका बरबंड कर दिया। का बताई बाबू, हम बहुत पछतात है बियाह कई के, का बताई। ई कोपरिया चढ़ के हमरे बैठे, का लइके आया? अरे, मैं का बताई? झोपड़ी पे थोड़ी बैठी हूँ। ए, चुप रह बाबू, ज्यादा ना बोला कर। का बताई भगवान, इतनी बेइज्जती होती है। आप मुझे चिल्लाएंगे ना, मैं चली जाऊंगी, जैसे आई हूँ वैसे चली जाऊंगी। हाँ, चली जा, आजे चली जा। बाबू, एंट्रेंस बोला करे, देहात ही आटे, शहर न होय। हियाँ हाय, हेलो, एसी करे आए का, हुआँ देखाओ, हियाँ न देखाओ, हियाँ बगिये खावा खा। हम ही कहत हई, तई गौना वाले ये नकिये काट दिए, जैसे सुपंका न कह दिए, तो कया मलिंगा बेटवा का कया पलानी। जा बाबू, चाहे जौन कहिए, अब तो भगाए कहीं ले यही, जौन कहिए देख लेब अब। अब का बताई हम, कहाँ से तू ई सब करम कइ लिया, के सुने त काव कहे, तोरे भैया सुनिए त काव कहिए, ई बतावा हमका। का कहिए बाबू, अब कइ लेहे, पछतात रहे करे के बाद, का बताइए, इनका जैसे पाई जाइए सहूर है बाबू, देखता। जब करे है कहीं, मैं ऐसी हूँ, मैं वैसी हूँ, तुम्हारे बाप को चलूंगी, पैर दबाऊंगी, देखता ही आए खटिए बैठ लेती हैं, अब तो का बाबू खड़ा होई गए, हम देख नहीं जात बा हमसे। अब का बताई बाबू, जान तो ना रहे है। सुनिए जी, मैं जा रही हूँ स्विमिंग करने। अब देख ले बाबा, स्विमिंग करे जाती हैं। जो मैं, जे स्विमिंग मतलब जानत है का होत बाबू? हाँ। जौन भैंसिया होत ही, हाँ। जो तलबो में नहात ही जैसे ना, वैसे हम नहाई पड़त है। का बताई हम, भैंस गोरू लेके आया तू, मेहरारू ना लेके आया, भैंस गोरू लेके आया, जात या गड़ाम ना आए। का बताई बाबू, हमार दिमागवा पागल होइ गया, का बताई अब। अब का बताई, बरे कुछ कहत नाहीं बनता है। सुना ए बेटवा, हाँ बाबू। अब हम एक घरे में ना रहबे, अब तू देखा, हम नहीं चलत बाबू, बैठा रहा। नहीं, नहीं, बस बेटवा, बस, कोई के। सुना, हम बतावत नहीं, तू ना, हम तोका बता देते बेटवा। तू रहा, हमका जाए दे, बस करा, बस। ओए, वो कहाँ पे है? कौन कहूँ कहाँ पे है? अरे, स्विमिंग पूल कहाँ पे है? स्विमिंग पूल यहाँ पे है? स्विमिंग पूल शहर में रहत है, यहाँ देहात में रहत है। तालाब में नहा को चला, नहवा लाई। ये तालाब क्या होता है? तालाब ज्यादा बतौनी ना करा, तोरे वजह से बाबू हमार चल के चला गए हियाँ से। ओए, पहले सुनो, मुझे तुमसे मतलब, तुम्हारे बाप से नहीं। अब दिमाग ना खराब करा, शादी करे कहे, शादी कइ ले, भगाई करे आई, 5 साल बाद अपने घरे लौटा आई। बाबू हमरे बतावा, ऐसे चला गए, ना उनके गोड़ धरू, ना पैलगी करू, तोरे कुछ शिक्षित या तो इतना देर से समझावत आवत रहे रास्ता भरे में। अब हम कहाँ खाना पीना खाब, कहाँ रहबे? मैं बना के खिलाऊंगी। अरे तू का बनाए खवाबू? अब जैसे बताओ। बनाती हूँ वैसे खाना पड़ेगा, ठीक है? मैं जा और तू सुन लो, बाबू जौन हमारे इतना पैदा करेन, हमका बुकवा तेल लगाएन, और तू ही देखावा के बाबू के अपने ऐसे पतोह लइके आया ही। अरे मोरे माई रे, पौरुख नाई पुरवत, दुई ठी बेटवई भगवती गाड़ा, का जनी कहाँ चला ग बाटे। बतावा भगवान, ठंडी कई दे, आ झुरातउ नाई ना। अगर दूनो मिला भगवती गाड़ेन एक एक मुट्ठी लकड़ी तोड़ के लाए होते तो बनाए दे होइत भैया कुछ। का करती है? का भैया, या ऊपर ही रखत हई बेटवा, का करबै? कहाँ गए मोटू पतलू? इही कहूँ होइहैं बेटवा, खाना बनावे के जान ला लकड़ी नाई न भैया, इनका सबका पैदा कई के पछतात ही। कुल पुनई करे के बा भैया, परमात्मा पता नाई कौने जन्म के हमका देखावत हैं। कह देवा करा, कह लेवा करे। नाय सुनतेन भैया, अब काव करी, पौरुख नाय पुरवत, काव करी। देखी सड़वन खान टहरत रहत हैं। का भैया, तू कैसे हियाँ आइ गया? अरे हमहू आ रहे, थोड़ी कहे चलियो हम मैच वैच खेलिए, वही बिना आ रहे बुलावे। अरे भैया, का बताई, हम हेरे ना जाब, जा तोर मन कहत होई हेर ले। अच्छा भैया, तोर दादी कहाँ बाटी? घरहिन बाटी। अरे भैया, ओनहू अब बुढ़ाई चुकी यहाँ थोड़ के। जब अपने जवान म जवान रही बेटवा, चली आवत रही मिले, जाया उनसे संदेशा दई देहा कि मोटू पतलू क माई कहे यहाँ, कल ना आने दिन अउबे मिल लेबे, तोसे संदेशा तनी दे आया बेटवा। ठीक है। चल, चली। चली भैया, कुछ बनाओ ना ली, खाई ली ना, भूख है मरी जाब, जान ला दुई ठी बेटवन के जौन सहूर बा हमरे। ससुर के नाती पहुँच गई सढ़ुआने, हमका कौनो दिक्कत नाहीं। जा कहाँ कमा जौन आटे लाया बांगड़ी दुनिया के, बस बताई देन का। का बा, देखात नाहीं, तब का जनी कहाँ गई। अरे राम हो, अरे का सढ़ुआइन? का जीजा, आइ गया? अरे कैसे आया तू? अरे अब का बताई सढ़ुआइन, जौन आटे की, और हाल चाल सब बढ़िया है? अच्छा बैठा जाई, पानी ओनी ले आ। अरे नाहीं नाहीं, ए सढ़ुआइन बैठा, आवा, आवा। अरे काहे ना पीब्या? नाहीं नाहीं, आओ बैठा, बैठा। अच्छा। बैठा जौन आटे, का बताई? ढेर दिन जौन आटे होई जो। और बतावा हाल चाल? सब एकदम हाल चाल बढ़िया है, और कुछ कहत नाहीं बनता है। ये जान ले कि का जीजा, तू तो बुढ़ाई गया है तना। हाँ, अब देखा सढ़ुआइन हो, जान ले अब तोर से तो भाई बुढ़ाइन गई, तोर से बस ज्यादा ना है। चला जाए दा जीजा, तू थोड़ के बुढ़ाई गया, थोड़े से हमहू बुढ़ान है जीजा। हाँ, हाँ, हाँ। हाँ, थोड़े बुढ़ान है। अरे, वो एक जमाना रहा जीजा, जब दूनो जने दूनो गली से निकरत रहे तो मनई लखत रहे। अरे अब सढ़ुआइन, आवत बा। अरे अब का बताई, जौन चीज खोल दू बात, ये जान ले कि अब भाई ये जान ले कि सढ़ुआइन कुछ काज नहीं चाहिए, नहीं तो भाई ये जान ले कि भाई रंगबाजी छा ली पूरा गौना में, अगर जमाना हो जौन जमाना रहा भैया, अब के कहत ही तू थोड़ के बुढ़ाई गया है, नहीं तो बहिनो मनई वे देखते हैं कि आवत हाँ जीजा सढ़ुआइन। हाँ, हाँ, हाँ। ऐसी और बात नहीं। बतावा जीजा, मलिंगा का हाल बाटे? बस सढ़ुआइन उनके नाम जिन लू, ये जान ले हमका नुकुरन चबन चबवाए दे और कुछ ना कहा भाई। ओए, का होई गया जीजा? ए बेटवा, ता ये तो ना नीक रहा, तू तो कहा था नाम ना लिहा। अरे हम का बताइए, जान ले कि सढ़ुआइन तोसी काहे के न चाहिए, आज आंसू गिर गए, आई ये जान ले, हुआ तो बांगड़ी ये तो लेके आया, बियाह कई के। अरे, का लेके आया जीजा, बांगड़ी का लेके आया हा? ये जान ले, जौन मेहरारू लइके आए, ऐसे जैसे खड़ी आए तो ऐसे कटियो बैठे रहे, ये जान ले सढ़ुआइन चढ़ के बैठ के हटा ना होई तो काटा डावत। आई मोरी माई रे, बियाह कैलिस का जीजा? ये जान ले सढ़ुआइन अब घर छोड़ के चला आए, हम कहे जाती सढ़ुआने रहब, जौन होई तौन देखा जाए। चुप रहते जीजा, हमका लागत बा तू बहुत बड़ा चुप्पा ह, बताया ना एक उदय बेटवा के बियाह करत रहा। का हम तो बताई? जानत रहे तू तो बड़ा नीक निकरे सती रही का तू? अब ये जान ले सढ़ुआइन कुछ बोले के ना चाहिए, ये जान ले हमका सुपंखा कइ देन, नाक मा कटवा देन और कुछ ना का भाई। अरे भगवान नहीं जाने कैसे नाक कटा है, सही बोलत बाटे, झूठ बोलत बाटे, हमरे त इहे नाहीं समझ में आवत। सढ़ुआइन हो, आइन ऐसे सबेरे कहे, मिलेन हमका, आइन। ओकरे बाद बढ़िया से बैठे, हाँ। हम उनसे हाल चाल लेत हई। जौन पतो, जौन लइके आया, ये जान ला, ऐसे बगल में बैठी, हम जानतो ना है ना। और जब लके, तो का जनी कौने भाषा में बात करती, हम समझू न पाए। अरे भगवान रे, बतावा ले, तोरे मलिंगा बेटवा पूरा गाँव नात रिश्तेदारी में तना बखान भरा, यस नाक कटाए देन कि गाँव में न देखाए पावे हमार जीजा मुँह ना। अब ये जान ले सड़ुआइन, अब हम जौन इतनी जिंदगी बची है, हम इतने कौन तरह काट लेब ओका, लेकिन अब हम जाब न लौट। चल, जाए द जीजा, जौन बचा खुचा बा, हमरे सथवा काट लिहा तू, और का बताई हम। हाँ, ये कोई खियाए दे तोहका। ये जान ले कि वह देखा तोरे दीदी रही, जान ले कि काव से काव नहीं कइ दी, जब से चली गई ये जान ले भीख मंगा कइ दी हमका। काव करब्या जीजा, जौन परमात्मा बस में रहे, वो नहीं करिए, हमरे तोरे बस में अब ना आया। ये जान ले कि कुछ कहत ना बनता है और कुछ काव कहता जीजा? हाँ, ये जान ले। माई। का बा बिटिया? अरे बहिनी, बस करा बिटिया, बुढ़ापे क हाथ गोड़ बा। बैठा, बैठा, बैठा बहिनी। और बिट्टी, का हाल नमस्ते है? बहिनी, नमस्ते। बैठा, बैठा। नमस्ते मौसी। हाँ, नमस्ते, नमस्ते। बैठा हे बिट्टी, बैठा। बैठा। ये जान ले कि, आई, अब हे नातिन, बैठा, बैठा, बैठा। और हाँ, हाँ। मौसी कब आए? हाँ। मौसी आई गए बहिनी, भले आ बिटिया। हम भले। तू जब से चली गए, हाँ बिटिया, ये जान ल्या, तबीयत माई बहुत बेकार होई जात है तोरे गए। बहुत याद आवत। कितनी याद करत हूँ बहिनी, इतना साल बाद तू दिखाई पड़ी यहाँ, कहत हिया माई की याद आवत है। केहू लियाए नहीं आवत हमका। अरे रहाय दा बिटिया। अच्छा बिटिया, दू चार छह दिन रहिलू बहिनी, बनाई के तोहका खियाए देब। काऊ काऊ बनावत हू घर अपने? का बनाउब माई, उनके का वहाँ कुछ नहीं है, उनके रोन रोटी मिल जात, संझा के हुए खाई ली थे, ई बरे तो आई, अब यहीं से हम गोहूँ चाउर ले। हाँ बिटिया, तू ही रहू मोर बहिनी, अब तोहका हम जोन जोन हुआ ओकरे खिए ना पावत रही हो बहिनी, तोन तोन बने तोहका हम हियाँ खियाउब। ठीक बा बिटिया, यहीं रहू अब, आए? माई, हम का ते बिट्टी हो? हाँ मौसिया। सही नहीं का मनई होय? का सही है मौसिया, ना कमाना धमाना, एक रुपया, एक रुपया का उब नहीं है। ये जान ले कि गोहूँ और रात पीस ऊस के बनाई थे, हम खाई, हमार बिटिया, और जौन बचत है, ऊ सब है, ऊ का जीजा, हम तो ना जानत रहे हे, एकरे ससुरवा वाले ऐसे होइहैं, ना तो अपने बिटिया के बियाह वही ना करे होई था। मौसिया कहते हैं, कुछ दे ले नहीं है, जो ना हुए खा। ये जान ले कि अब बिटिया कुछ कहब ना, नहीं का जवानी नहीं रहे कि नहीं, पूरा गौना भरे में जान ले, जे लठबाज होते ना, आ जाते ना, हमसे लाठी चलावे, मारी सब सनाई हो जाते एक तरफ से। का कहता जीजा? लेकिन बिटिया खिया ना यस करे के चाही ना, बड़ी बेइज्जती होत है जाना। जा दे रे माई, हमार चलता है जैसे वैसे हम चला ले मौसिया। हाँ। अब आधा बीत गया, आधा बचा है। ए नहीं बिटिया के टेंशन है बस। ये जान ले कि का तो बेटा ये न्योता अकारी ना, तो उनके हम इज्जत उतार देब वही दिन बिटिया, ये जान लो। मौसी भले यहाँ सब घर में भैया रे। सब हाँ जो नाटे बिटिया कुछ कहवाओगे ना चाही। का भा मौसिया? ये जान ले कि मारे नाक कटा देन, बियाह कइके लौटा हुआ से, ये जान ले। जानतिया बिटिया, जीजा क बेटवा मलिंगवा इतना निक रहा, लेकिन जीजा क नाई पता रहा बिटिया के परदेस जाई के इतनी बड़ी बदनामी कई दे। का नहीं कौने जन्म के करम रोवत हमार नाही रे माई, मौसिया नेवता देख कर झूठ बोलत है, न कहूँ हाथ होए बियाह करवाए हो। मऊक लागत बा बिटिया, बड़ा चुप्पा निकरे, हम तो नाई जानत रहे हैं। मौसिया, ये गलत बात या, हम सबका बताए तो जौन जुरत लेके आइत। ये जान ले कि बिटिया हम घर छोड़ के भाग आई तुरंत। अरे ओए, रुकिए तो, कहाँ जा रहे हैं? रुकिए तो, कहाँ जा रहे हैं, बताइए तो। तोहरे वजह से बाबू माँ घर छोड़ के चला कहाँ? तू उनके अंटा बैठ के खटिया बैठ गया जो ना है, अब उनका बाबू कहाँ हेरी अपने कहाँ का बाटेन? अच्छा, मुझसे कोई गलती हो गई क्या? गलती तोसी ना, गलती तो हमसे होई के बाटे, जौन तोसी बियाहवा कइले हम। अच्छा रुकिए, तो मैं अकेले कहाँ रहूंगी? अपने साथ ले चलिए मुझे भी। हाँ तो जात अपने बाबू क हेरे निकला है, अक्सर कई के माँ बाबू मौसी खिया जात हैं, वहीं चलती देखे। तो मुझे भी ले चलिए साथ में। हाँ तो आवा पीछे पीछे। अरे यार, ये तो मलिंगा भैया लागत है। ए भैया, रुका, रुका, रुका। का बा यार? कर भैया, हमका तुझे चिन्हत हा? ना यार, चिन्हत ना है, जल्दी बतावा। हम मोटू है पतलू। मोटू पतलू? अच्छा, वो हमरे मौसी के बेटवा है ना, मोटू पतलू। अच्छा, तुम दू जने है का? बहुत बड़ा बड़ा हो गया यार। हाँ भैया, मतलब ऐसा सब बात छोड़ा यार, माँ बाबू आए हैं कि ना तोरे घरे? बाबू? हाँ। एक था भी ना हमरे खिए नाही। अरे यार, आए हैं, कुछ बात होई के माँ बाबू के, बतावा आए हैं कि ना? नहीं। मतलब तोरे बाबू हमरे किहाँ का करे हैं? यार, कहते भैया एक ही बात। अरे यार, इन्हीं की वजह से यार बाबू भाग के मारे आए ना, हम आन के बतिये वैसे यार भगा के शादी जौन कइले ही। ये बताओ मौसी कहाँ बाटी यार, हमका मौसी भैया जान ला, हम घरे सवेरे से हम सब भाग आए हैं, जान ला बे घरे गवा। अच्छा ठीक है, चलो चलिए घरे देखिए। चलो देखा। हम ना जाबे यार, जा।